कन्नी क्या करे लागिन? का करत रहू? चाउर धरत रहे। चाउर धरत रहू? हाँ। कुल छोड़, हवका देखत है लकलकहिया के? कटोरा लइके। चली आइन लोग कटोरी लइके। हाँ, मांगई। दिहू जिन उनका। हाँ, ना दे। केतना चीनी मंगही, दिहू जिन। ठीक। इतना घाम होए लाग बा, जैसे लागत ए कि दीदी, दे मौक चपतवाई ली। हाँ, चपतवावा छोटका। खाना वाना बनाऊ? हाँ, बनाए। का बनाऊ? सब्जी चावल। काहे रोटी नाय पउतू तू? जब देखा तब तू रोटी नाय बनाऊ, तू जानथू ना अम्मा रोटी के खातिर। रोटिया ही बनाए है, सब्जी चावल रोटी। अच्छा, तब ऐसे बोला ना। ले जे धरा फट्ट से। ले नहु दौड़ी आवत हन कुकुरिन मतिन। दीदी, का हाल बा? ठीक त बा बहिनी, तोहरे जब कुछ घटत तबई आवत, तू पक्का कुछ मांगई आई होबू। टोपा लइ चली यहीं भीख मांगे। नाही दीदी, उ रचिक ना चावल चाही। आज हमरे घरे रिश्तेदार आए बाटेन, तो हमरे हियाँ चावल खतम होइ गया है, तो एक भगोला दइ दे तू। एक भगोना? चाउर दे का है। ए दीदी, ये तो रोज पहुँची रहत हिन। अब एक दिन टमाटर चार ठे लइ गए रहिन। और दीदी का? दिहू हो? दइ देबै दीदी, आए तो। कहिए दइ देबू? हाँ, ए रोज मांग मांग लइ चली जाई, एको दिन देही ना, मोले हन बानर से। ए, तबे नाई नाई आई बाटे, जबान देखा जौन चकर चकर हाँ, तो बोले ना का? तो तू बोला ना, ए का करी बोलत यहाँ? ए छोटका, एका लइके जा भीतर तू। हम देख लेब अब चावल ना, चावल इतना ही बा। हाँ, जा, जा, कहाँ देता ही है, जा हटा। बैठ जाइगा। बैठ जा तू, काहे ना आवा। हाँ, ठीक है। कहो ललचहा, हाँ। जब देखा तब भीख मांगे पहुँचत हू, अपने बूढ़ा से कहि दे लेहे आवे न। बूढ़ा हमरे बीमार बाटिन दीदी। अरे मर जातिन तोहार बूढ़ा, कहिए से बीमार हइन, बीमार हइन करे अरे हऊ। ऐसे जिन कहा, मर जाई फिर तेरा एक पैसा कहाँ से हाँ, तो का भवा? मर जातिन, बुनिया सुनिया खाए के मिलत, देखत हऊ गाँव के मरतऊ ना ने पूड़ी मिले। अरे तो तू ही न निपुर जा तू का। तई मर जाते कहाँ तोरे आटत ना, टोप लइके अपन भाग। देबू ना? नाही, हमरे नाही ने। हे दीदी, हे देखा बहिनी, कहे न चाहे तो हरियर हरियर मरचा देबे, झूर झूर मरचा पहुँचाए देबू, टमाटर लइ रहू। हे बिटिवा, यहाँ आऊ, रुका पुछाई ते, एक दिन पुड़िया मसाला लइ रहू, दिहू नाय। हाँ, अम्मी। इन्हें मसाला दे रहे ना? हाँ, पाँच पुड़ी लइ गए ने। पाँच पुड़िया? हाँ, पाँच वाली वो चाची दे रही। ओनहु न छटका हमसे पूछे बिना छटंकहा कौनो सामान नाही बहिनी, पाँच पुड़िया नाही दे रही। तहू का झूठ बोलत डोड़े से मुँह लइके, खाली दुई पुड़िया दे रही बस। तू झूठ बोलत हऊ, सब दुनिया। हे देखा, हमार बिटिया न झूठ नाही बोलतई। अच्छा, कुल बात छोड़ा, हाला चौरवा दई दे। चौरवा नाही न, कहाँ से दई देब? चौरवा चौरवा करे हऊ। फेंक दो भगोला। हाँ, फेंक दे हे। जा उठाए ले, ले ऐसे कलचियाए ले। अब अगर हमरे दुआरे दिखाई गयो ना, हाँ। अच्छा, एक बात तू बताऊ छोटका, सही सही बताऊ, तोरे ये कुछ मांगे जब कबू हमरे घर के मलकिन हमार अम्मा हईन, अम्मा बिना पूछे कुछ देब न, अउ हमरे हियाँ उ तो बात सही कहे। हमरे छोटकी बहकाए बहकाए मसाला मांग ली। देखा, तोहरे सास तो बा ना, जिम्मेदारी तोहरे ऊपर बाटे, तोसे ना मांगे, अब तो का गाँव वाले जा मांगे, हम तू ही से मांगब ना। खरीद का चौरे के? जा बिटिया, तू जा खेला। हे, ये का सिखाई देवट बच्चा, चकर चकर मार बोल के बहाई देत हे। त और का? बिटिया बिटिया रहे, सीखे रहे चाहे। सिखाए रहन, नैहरम जो नाहीं सानत जही, ससुर से पोवत चली आई। हाँ, तोहार जैसे बिटिया साझा जाए, सवेरे दिए बार चली आए। हमरा बिटिया के बारे में बोलू जे ना, जबान तार खींच लेब, जान आई तैले खींच। हाँ, अब आई रस्सी लगा खींच ले फिन। आउ बड़ी। चोंच लाल के चली आई, डर गया भाई। भुला गयो, आ तनी बड़ बड़वार बन गयो ना, तोरे तनी खाए पिए के सुख होई गयो ना, त हीरोइन बनत गया। उ दिन भुला गयो, कहूँ आटा, चाउर, पिसान, चीनी, चाउर, दाल हमेशा मांगत रहो, तक कबो कभौ नाई हमरे घटत रहा जानू, भुला गयो, तोहरे हिये बियाह परा रहा, तोहरे नंदे के, हम अपने सारे में रुकाए रहे, तोहार त पतरा चुअत रहा। चला, हाँ। तू हीरोइन हो गयो ना भैया, और का? भुला जा। हीरोइन थबे की, चार चार जने लाइन लगाए रहत हैं। देखित के तना जने लाइन लगाए रहत हैं। चला। चला, कुल बात छोड़ा, गीला सिकवा छोड़ा, चौरवा दे दे जा। कैसन बहिनी, कुल होई जाए, तोहर चाउर मांगम ना छूटे। तो हम का खाई आज, हमरे घर में कुछ खाए के हाँ, का करी? हे दीदी। एक काम कर, खाए बिन दे देब, जा हवा हमारे एक खच्ची बर्तन धरा, कुल माजी ना आवा, इतना ना, इतना चाउर देब, जा। हटा। तोरे के नौकरानी ना यही समझू कि चली तोरे यहाँ बर्तन माजे, झाड़ू पोछा करी, तुम्हें खाना देबू रची के। हमार पेट अकेले खोद चलत, कौनो बात ना, लेकिन हमार सास है हमरे पीछे, ओका का करी? हेलो, हेलो, चौरा देबू? जा तू बहिनी, तू घर छोड़ के हमार। है दीदी, बेइज्जती जिन करा, चौरा दे, हमरे हियाँ रिश्तेदार आई हैं, दे दे, मोड़ दीदी हो। अच्छा, छोटकी के बुलावत ही। हाँ, बोला। लेकिन कसम खाऊ, दे दीहू। कसम से तोहार खून खाए का दे दे। अरे बहिनी, तू हमार कैसन खून खाता हू? मतलब, अब अपन कसम खा, तोहे विश्वास न हो, तोहार कसम खा ले, तोहे विश्वास नहीं। अपने बिटिया कसम खा। बिटिया के? हाँ, हे छोटकी। का हवे? आइए नहीं, एक टोप चाउर दे देते। चावल नाई बा। जाओ, वही और भैंस से हकड़त यहाँ। हे दुलहिन, तई सुना, आज के चाउर दे, हमरे हियाँ रिश्तेदार आई हैं, काल्हि तोहार हम चाउर पहुँचाए देब। भेजे बाटी चक्की में दरई बरे चौरवा। चक्की में पिसाए का? हाँ, चक्की में पिसात है, ओकर रोटी खाई थी ना। तो मोलाऊ मंगाई ले हो तू, पैसा दई के। तू तो रोज पहुँची रहबू खोरा खोरा लइके भरई बदे। हाँ, सही कहत, हमई के ताकत हूँ। आ 5 रुपये मसाला लइके देहन नाई है ना बे। आए बहिनी। अरे भौजी। तू जा यहाँ से भौजी के पापा, भागा यहाँ से। अरे देवर। कैसन टोप ओप लेके आई हो? चाउर नाई रहन, उहे मांगई आई रहे हैं, ये सब बेइज्जती कई हमार बहाई नाई ने, चाउर, चाउर नाई ने। ए! बोरिया भर चाउर धरा, रुक, चाउर नाई बा। रह, हम लेके आवत है, रह, बोरिया में लेके आई, रुक जा। बोरिया में? अरे बाप रे, हमार देवर कितना नीक है ना। हे देवर के माई, देवर देवर करे हो, चाउर ले जाबू, देबे न करबू, देवर देवर आई हो। ज्यादा चिल्लाबू ना, ऐसे मुंह देखत ये मारा सट से। और हे ये ताका, हे चप्पलिया हमार देखत हो, मारा फट सब। हाँ, देवर देवर करे रही, देवर के पटियाए रही। वैसे देवर आजकल दिखाते नहीं, कहाँ कैसे तोहार देवर भैन, हम नहीं समझत ही। तोहरे भतारे से हमार वो बड़ई हन। तो तू हमें छोटका कहत हूँ हमेशा। हाँ, तो जेठौत भन ना। तो जेठौत कैसे भन, देवर? अरे नदिया गाड़े। ए दीदी, चौरा गए। हले पकड़ भौजी। अरे रुक जो, हमरो यहाँ बने ना, ले। हे, हे, नाही, चावल नाही बे। ले। अरे वाह, कुकुरा तोहार खाता का? ए, कुकुरा छोड़ा, चावल नाही बे, बक। जब बात दे दे तू ने। हे, चावल नाही बे। बैठे, कुकुरस बैठे। हाँ दीदी, मार। ओका हरगे रहे ना, चावल नाई अरे, वो चावल लेके भाग गइन। जा कुकुर गऊ, कहाँ जाबू तू, जा। अब हाँ आई जाब ना। हाँ, चोर से बैठ जाब। कैसा तू चोरकट से मुँह बनाए है? का चोरकट से मुँह बनाए है? अरे छोटकी जेठौत है, नीचे बैठ तुरंत। बा, पावा जेठौत के मूड़ी बैठ जे तू सबी, राख लेबू, पौबू जेठौत। जब उ चाउर मांगत रही, दई देहो तू। कहो, उ रान परोसी यही आइके मांगे लग त केथा बिना उठाइ के दे दिया। हम 50 दाई हरके, छोटकी हरके। चाउर ले जाके दे देही। चुप रहो तोनन, इतनी निक बाऊ, हाँ? और तनी निक बा? हम निक नाई है? का निक कहू, मोट के बाऊ हाथी है। हे दीदी, तो हाथी कस कहत हैं? अब हाँ तेनहन घोड़ा बनाई के पीटे अब ना रुकी जा। हाँ, आज चॉकलेट डे हौ रानी। Chocolate day? हाँ। ले तब खा। अरे ये चॉकलेटी कलर के चप्पलवा हमार बा। निहुरिया। हाँ दीदी, मार। अरे चली जाओ बोरा लइके, गलवा लाल कई देब तोहार। दीदी। अरे। हाँ दीदी, मार। हट, नदी गाड़ू नहीं ते। उनकरे चक्कर में यहाँ छोटकी। का? जो जल्दी चाउर मांग लिया, बोरा उठा लिया, जो। चाउर लेके आवत है। मारे कोप होई। आफत मचाए देहे बाटे, रच के चाउर ना दे पावत, इनकर ना जुहात आहे चाउर। अरे हमरे हियाँ तो का करे, इनकर हियाँ मांगे जाइत। हम चलते ही ना थोड़ के चोराई के धइ लेब, ओकरे बाद अपन लइ जाई, जानते पीछा जरूर करे होई। उ मोटकी ना छोड़े ना, चाहे अपना होते, चाहे देवरानी के भेजत होई। जाई आग लागे जाई, इनकर चाउर बरे के मारा जाता है। हे हमार चाउर देबू? हम जानत रहे अबू जरूर कुकुर से मुँह लइके। लइ जा अपन चाउर। तू कुकुर होइ जा। तू कुकुर होइ जा। के चाउर हमरे ये खाबे करे, ऐसन कुकुर की तरह चाउर केउ नाई खात, लइ जा। का कटोरा लइ भीख मांगे चली आवत भीख मांगे। तू नाई हो, तू का मांगे? कबो नून कम है, कबो तेल कम है, कबो चाउर कम है। अपन दिन भुलाई जाओ। मांगे त आई हो। हाँ, आई हो बे। जा हटा मेरे दुआरे से। चलें तो जाबे करब, जा। हाँ, आई हो दिन हाथी तुमका हम बता। भौजी, चौरा पाऊ? पागल आ, पनिया का करी, नदी गड़ू पी ले है, कुकुर पिए रहन। हाँ, बताओ, कुकुर जुठारा पी ले हैं। तू ना पिए रहू ना? हम ना पियब। कुकुर तोहसे भल बा। हमसे कुकुर भल बा? अरे, हमसे कुकुर भल बा ना? नहीं भौजी। तो का करे आया ही मुँह मरावे बरे? के थबरे आया? हम पूछे ही आए, चौरा ना होवा त हम खाई। काऊ ना हो चौरा, आग लगे जाए, चौरा चौरा करता। तो आए रहन तोरे ओन, छोटकऊ जनी चाउर तो उठा लेकिन कुल ही कुल। हमारे पास काऊ बा? सही सही बताई। हाँ, बतावा। सही सही। का बताऊ बा? दू चप्पल खाए तोरे चक्कर में। तो हम का करी? हमरे यहाँ कुछ खाए पिए के नाही ना। भौजी, आज ना चॉकलेट डे हऊ। त सोचत हई ना, जाई दुकाने लॉलीपॉप लई आई का? हट, नदी गाड़ू नहीं तो। लॉलीपॉप के खा का नन के लड़के का पुचुन्नी? तब का खाबू, डेयरी मिल्क? हाँ, डेयरी मिल्क बड़का वाला। हमें लेकिन लॉलीपॉप वही चोंके में मजा आवत है। नाही, लॉलीपॉप अपना नान के लड़किया कुल चुंकत ही, समझा कि नाही? हम सोचत हई ने, जाई बजारे, अब न कुछ लइके आई, दोनों मिले खावा जाए। हाँ, चलते हमहू के लिया चले, बहुत दिन होइ गया। अरे मोरे माई, अरे बाप रे। का होता है यहाँ? कहाँ हो? का होता है? का हो? तोहारी कुकुरई वाला आदत ना जाए। नहीं, हम करे हैं का, तनी बताई दे, का करे हैं? कैसे ते हमरे मर्दे के लग चपकी रहा थे? तोरे मर्दे के हम लग चपकी रहे हैं? आवा न दिख गया। आए रहे ने, मरे बरे चावल मांगई। कहा था जौन चलो ली आऊ, दई तो हमार मेहरारू में चप्पल चप्पल खूनत आई। दोगली नहीं त। दोगली तू हो, हम दोगली ना। 17 भतार हन, तब तोर पेट नाई भरता। तू आपन देख ला ना, 54 भतार रखे बाटू, 17 के बातें छोड़ा। चलो, 54 ठीक बा ना। इतना तेज बढ़नी मारे बाटू ना। हाँ, रुके। हाँ, का? लोटवा, लोटवा मारा, जान लिहू। बोला। हम रख दे ना, तू रखा। अब आज के बाद आऊ जिन। हाँ, हाँ, जा, जा, देखी तू का कइ लेथू। आज के बाद आऊ जिन। अब तो तोरे भतारे के ना हम लेके फरार हो जाबे, एक, दो, तीन। इनहु के नदी गड़ू के चक्कर में ना अपनो बढ़नी पान, हम दो तीन टिकिया ना तेज तेज बढ़नी मारे से मोटकी। चला मोटका, आज तो हम छोड़ब ना, देखी तू कहाँ जात हूँ। अरे चौरा, चौरा भूल गया। अरे राम रे, इतना महंगा चावल रहा ना, ऊपर से छींट गया। देखा ही ना क्यों। पता न दीदी कहाँ चली गई। ए दीदी, दीदी। का हुआ? कहाँ हऊ? हेया दीदी हैं या। अरे राम रे, थक गए दौड़त। का भा दीदी? का भा का? एक जने तोहार जौन भैया हन, गए रहन उही से छुछुआए, तू चौरा लियाऊ? हाँ दीदी, ए ले आए। अब भैया बहुत छुछुलाहा हन। तब चोराइस त नाई? चौरा लइ चली आए। भले करू ले जाऊ, चोराइस त नाई? नहीं। काहे हल्ला ला, आपन चाउर ले जा। उनकर ना आदत बड़ी खराब बा, जब देखा तब मंगती नस मंगते ही रहत हिन। खोरा लगवा अपने आप पहुँच जाही। हाँ, अब तू बिना पूछे हमसे वो दिनवा के था बिन तू मसाला दिहू। हम नाई दे रहे। तब के दे रहा? तार बिटीवा दे रही। तो हमार बिटीवा त कहत चाची दे दे रही पाँच पुड़िया पाँच वाला। हम नाई दे रहे मसाला मसाली। कहाँ गई मार बिटिया? वो कतौ गई बूढ़ा त बाहर खाल भाई नहीं पूछी त ना। और ना, वो कौनो चीज यही मांगे, देख जरूरत आन, हमसे पहले पूछ लियो। हाँ, तब तू ही देवा कर। हमरे इहाँ नैहरे से कौनो भाई बाप हमार आई जइहीं, कुछ जाबे मांगे, एक दिन बेसन कहे दे पकौड़ी बनौबे, देखे वहीं बैठी रही, बगले बेसन धरा रहा, लेकिन उ देहेस नाई। हाँ, कहते टमाटर मांगे चली आवे तू, प्याज मांगे चली आ तू, हम थोड़ी न जाए ले जला, चाउर घर में धरा। दे धरे आई। जा होवा घर में धई दूही। अरे मारा एकदम जीव बीवाई ना आए बा। कैसन रहे त गेटक लगा आए के लटक गए। फिर आ गई राड़ी, एकदम जीव बीवाई लेहे बा। ये कैसन ताला वाला लगाई दे बाटिन, लागत है कहूँ गई हैं का? दीदी, ए दीदी, ए छोटका, दीदी खोला, खोला। ए, का रे, हमरा गेटवा चली आए ताई? कैसन ताला लगाए बाटू? ये झटिलवा मन कहत हथवे ना नोच लेइत बा तोहार। तालवा खोला का दीदी। भा बताओ? आज के चीनी दई दा। दई दे दीदी। ए छोटकी, आई देखे का कुकुरिया के। कहो, तू कहत रहू कि हम तोहरे लेगे ना आऊ, तू लुक लुकाते चली आऊ। ई काव कहत क्या है? कहत आटे कि तू ते कहत रहू कि नहीं आऊ भाई, और लुक लुकाते चली आऊ। तो हमरे घरे आज मर जी जाए। नहीं। आज के दई दे दीदी। चीनी ना आई बा, गेट ओट ना खुले जा। ए? उहे दोनों डी चाप दे मर जाबू। छोटकी रे, गेट जिन खोले चाहे जौन हो जाए, जा। ना, दई दे दीदी। ना देबू? कैसे जुगाड़ लगाई अंदर जाई के? गेटा मजबूत है कि नाई? ठीक है, ना देबू ना, अब तू देखा हम का करी थी। कटोरियो कहाँ रखी? चलते हैं गेटप चढ़ी जा भाई। हे भगवान, रक्षा करे प्रभु। अरे यार, साड़ी पहने को फंस न जाए, लेकिन चीनी तो आज हम लाइक रहा। मारा कन्नी कौने घरे का है, ई नारद मुनि पैदा होइ गए, जेकर बिटिये होए मारे नासे के दे। उहीं खड़ी रहा, चीनी ना मिले, उहीं गेटक बाहरे होई ताका। अच्छा भवा बाउंड्री बनवाइ ले है, नहीं तो आई जाता ही। हे छोटकी, कन्नी क्या करे लागिन, का करत रहू? चाउर धरत रहे। चाउर धरत रहू? हाँ। कुल छोड़, हवका देखत है लकलकहिया के, कटोरा लइके। चली आइन कटोरी लइके। हाँ, मांगई। दिहू जिन उनका। हाँ, ना दे। केतना चीनी मंगी, दिहू जिन। ठीक। होवा डाक के चली आइन होता। अरे, ई तो गेटाई कूद गई। चलता, आउ तो बताइए नहीं। इन्हें का लागत है, हमें आज कैसे चीनी ना देही? गेट न खोलबू तो का हम आई ना सकित का? हम कैसे आब तोहका देखाउब। ए दीदी, ए देखा, चली आई लुक लुक गात आई। कहो बहिनी, दीदी। तू डंडवा डाक के चली आऊ? चीनी। चीनी नाहीं बे। बाप रे बाप। कूद आइन गेटे पर से। का रे? चप्पल नाहीं मारे के। चप्पल नाहीं मारे के? नाहीं। त यस मंगतिन होइ गे है कि केहू के बाउंड्री गेट तोड़ चली आवत है? तोहे का लागत, हमें हल्के में लेहे बाटू का? हमें लागत पूरा गाँव जेकरे घरे चोरी होत है ना, पूरा हमहिन करी थी रात रात। मनसेधू के लेके इतनी बड़ी टार्च लाई के। हाँ। बाप रे। ई चट्टिन हवै की ही? तू चुप रह ना, इसे दब दे से मर जा। अरे दीदी। दीदी, चीनी। चीनी नाहीं ने। हाँ, बहुत बढ़िया दीदी। चीनी तू मार फेंक दो कटोरी। तू कैसन डंडवा डाक के चली गऊ? काहे ना डाक के चली? तो काहे ताला लगा रहे हो? हम तो सोचे कहूँ घूमे उमे गए होबू, लेकिन जब देखत है तो अंदर से बोलत यहाँ आओ, कहत है ना खोलब। काहे ना खोलबू भाई? कई कमन जबरदस्ती का चीनी लेबू तू, हाँ? कहाँ गए तोरे? ओ। कहाँ गए नो? ओ नाई हन। हाँ, उनका कहाँ देखा था? हमसे बात करा ना। सरसों न देखी का? आँखी फोड़ देबू का? फोड़ देबू का? के हो तू, तू हमार डंडवा डाक के आवै वाली, बतावा? के होत है, के तोरे घर के पड़ोसन है? हाँ, दीदी। पड़ोसन है। पड़ोसन है, तबे एक काम करा, का? सोझे जाए के राइट लेके कोलिया के चली जा, जा। अच्छा, हम जाते हैं, हाँ? चल अब रे। बोला, चिनिया देहे जा। चीनी ना बिया। तू जाओ ना चीनी दूहू। ए चुप, तू जाओ ना चीनी दूहू, अपने भतारे कसम खाऊ। हाँ। हे दीदी, काहे भतारे कसम खियावत ही? चीनी तू देबू। हमार वैसे ब्लाउज ससकब का और भरत है ई में? का और कटोरिया? कटोरिया। लेकिन माछ के कटोरी दूहू तोहरे ब्लाउज में चला गन्हात हो। का भर दिहू, ले जा अपन कटोरा। यस भाग, हम ना बार बार फेंकत यह है, देख ला। चीनी दई देना, तुमसे बुरा के होए ना, तोरा दूर से हम डंडवा डाक के आई, अगर गिरित गोड़ हाथ टूट जाए, दवाई करो तू। के कहे करे? चढ़ी रहू, केथा में चढ़ी रहू? केथा में चढ़ी रहे? चल तई गाँव वाले खल्ला कह देब, हमारे के पड़वे गायब होई गए। हाँ? पड़वा। हाँ, कह तू ना, कह के जाना तो काम चुट्टी नहीं का? हाँ, तू है तो कहू इतना बड़ा बड़ा टाट लग मनसेधू के लग गाँव भर के। तो हम जब ये चोट्टिन करथिन ना, पूरा गाँव में हल्ला कइ देना। और का? कि वो तो हम चोट्टिन दुनिया के सामने चोरी करित नाई। जब चोरी करित है, रात में निकल के, दिन में नाई करी। ए, बहस ऐसी जिन कर रे, एक लियाओ चीनी दे, हमार अरे हम, अच्छा चॉकलेट लिया, यहाँ आप ए, रुका। ए माई, कहाँ चलू? छट, चॉकलेट, आवत ही। ले, चॉकलेट लेके चली गई। गोजिये धराबा, गोजिये मोटका। गोजिये वहीं कहूँ होए है। लइके आओ, लइके आओ, होवा बा, लइके आओ त। आज मोंगरवा, मोंगरवा पीटे अब। हे बाबूजी। अरे यार भौजी, तुम्हें ते बुलावत ही, कहाँ आए रहू? हियाँ का करे बुलाए बाट्या? का ले आए रहू? चीनी मांगे यार, चीनी। तू तो खुदई चीनी, यह सहू चीनी, चीनी करे यहू। कहाँ चीनी है हम? एक काम करे। का? आज चॉकलेट डे हुए ने भौजी। हाँ। ओ सरसैया खेतवा इतना जिन सटा हमरे लगे। हो सरसैया खेतवा देखत हऊ? हाँ। आवा वही में हम जाते बाजारे से तो चॉकलेट लिया के इंतजार करत रहब। का सही में देवर चॉकलेट देवा हमें? हाँ, अब तू ढेर सटत हऊ, वही जवन करे के होई करा जाए ना। नहीं, लेकिन ना देवर हमरे बहुत डर लागत, ता जोन जंडाल मेहरारू आए, पाए हमें खूनी ना केहूनी केहूनी। अरे ओके छोड़ा मोटकी के, भौजी तू इतना स्लिम हऊ और इतना बढ़िया तोहार फिगर बाटे, गोर के लाल के लिपस्टिक लगाए के एकदम। का बात करता खाली देवर? ने एक तइये बस। जीव जाड़ दे, हाँ। पहले कुछ खियौबो पियौबो ना, नहीं करता है। देव ना, पहले जा तू, अब नहीं तो कोनो आ जाई, हम चलते हैं, सरसई में रहा, जल्दी आया, 1 मिनट के अंदर अंदर आया, इतना बड़का चॉकलेट लेके। अरे तू अब हम चलता ही। अच्छा, हम सुन ले कुल बात। पापा का और पड़ोसन वाली चाची के चक्कर चलत आए, उनके सबके आप ब्लैकमेल करवाई के पैसा ले लेब और तो और मम्मी से बताऊ देब। चला ये नाच। कहाँ रह गइन भौजी? हमरे तो डर लागत कतौ से मेहररुआ न हमार आ जाए। आज चॉकलेट डे रहा भौजी के, हम सोचे चॉकलेट दे, दिखाते ना यहिन। कहाँ रह गई? आ जाती न त मजा आ जाती, सरसई में लपेट देती। Happy chocolate day. कहाँ रहू तू? कहो हमार डेयरी मिल्क। दा। हम तोहार डेयरी मिल्क हई? तब हमहिन के चाट ला ना। नाही, इतना निक डेयरी मिल्क ना या, तोहे चाट लेई हम। धीरे धीरे बोला, अब है कतौ उसके देख ही ले। कहत रहे ना, जब हम हुआं रहे त ऐसे ऐसे इशारा करत रहे, "आवा, आवा", तब चॉकलेटवा दा। चॉकलेटवा देत ही का उतला न हो, पहले कुछ होई दे। हे देखा, ये हम निक नाय लागत, जान ले, समझा कि नहीं? त हमहिन के एक दइया चाट लागत, डेयरी मिल्क लागत होई ते। नदीगाड़ू नाय तो तोहे का करे हम चाट ले आई? हे, ई कुल हटाई दे ना, एकदम। अरे, ऐसे ही रहे दे, केहू देख ले। देख ले। और का? त का भवा देख ले, ओइसे ना हियाँ कन्ने का बहुत तेज गन्हाता। हमें तो तोहरे आगे कुछ गन्हाता ही ना है। फेयर लवली लगाए हो का? अरे राम रे, नदीगाड़ू जहाँ बैठा ही टट्टी यहाँ, छी छी। छोड़ा भौजी, आवा कुछ होइ जाए। का होइ जाए कुछ? पहले तू हमार डेयरी मिल्क देना। हम लॉलीपॉप ले आए है। लॉलीपॉप? उ लॉलीपॉप हम नाई लेत, रहाई दे, चला। हम डेयरी मिल्क को रहबे ना करो ओकरे दुकनिया पे। त का करे, मैं मरे बरे बोलाई ले, ऐसे ऐसे आवा, आवा, आवा कह देत रहे, हाँ? हल्ला जिन कर, अब हम मेहररुआ हमार आ जाए। एक ही तो सी बात बताई। हाँ। हे, चैनिया ना दई देते हम। भौजी बिना, मतलब तोहे बिना भौजी कुल, लेकिन ना अबे का ए, दे पहिना दे, दे पहिना निकाल के। पहिनबू? हाँ। अरे भौजी, देखा, हमार मेहररुआ जवैया बाटे नैहरे, त जाबे त इज्जत पानी बनी रहे चाहे ना। अच्छा। एकदम। कहाँ बाई खोले वाला? हाँ। या बाटे। अरे त मतलब भौजी कही दिहा ना कि जो ना है ताश ओश खेलत रहे, गिरवी रख दे। चॉकलेट। छोड़ा। अरे बड़ी ललचाही बाहो। और कुछ पैसा वैसा बा? पैसा ना, चनिया पहिन लेबू का हमार? हाँ, पहिने दा। नहीं भौजी। भौजी जिन कहा, जियरा जार देत है भौजी कही कही के। तब का कही? हम तोसे प्यार करी थी ना, का तू जनते नहीं? कन्नी कहाँ भौजी भौजी करता। ई बताओ हम कैसन लागत है? बहुत सुंदर लागत है, लेकिन तभी हमें दे दे। मेहरारू की अटई, मनसेधू नाय पहिन। लेकिन ये हमार 2 तोला का है भौजी। हाँ। अच्छा। 20 ग्राम। 20 ग्राम? और का ना? अरे हंस। हो चाची, का होता है? का बिटिया? ई तोरे खेतवा खसिया उचार ला कुल। हे बिटिया हो। हाँ। यहाँ आवा। आवा बिटिया। ऊ का हो ना, मम्मी तोहार भेजे रहिन घास छोले बिना। हाँ। यही ये हुआ रही। तो यहाँ का करत है चाची संगे? ये घसिया उपरवावत रहे, लेकिन ना बिट्टी, मम्मी से जिन बताए। यहाँ तो आज सबके सेटिंग चलता है। बड़ी जवान हो गई है, सेटिंग चलता है। हाँ? का था घास उपारत ही? मम्मी बताबू करब, चला तू भाई जन खेतवा में सरसों में बैठ के मम्मी जिन बताओ, तुम्हें टाफी देब। हमें टाफी ना चाहे, मम्मी से बतावे जात है। पैसा दे, पैसा। 1000। चला, 1000 रुपये दा हमें जल्दी। चला घरे देत है। घरे ना, हमें बहिनी चाहे। यही ना ले है ना, यही कहाँ ले है? बेटी, ये तू ना अपने मम्मी, देखा, हमरे और इनके बीच ऐसे कुछ गलत कुछ ना आई बाटे, लेकिन ना, ये घास उचारत रहे ना, हम कहे इनके खेतों में घास, ये हमहू को उचार ले। लेकिन लगा लगा काहे उचारत? हाँ, तो बिट्टी लगे लगे ढेर इधर गझिन बा घसिया ना। हमें ज्यादा बता, सुना, सुना बिट्टी, तू है ना, हमहू अपने तरफ से 1000 देब। हाँ, हाँ, 1000। चला, चला घरे दे, चला घरे। लेकिन एक बात, पहले एक बात, तू केहू बताउबू ना, तू अपने पापा कसम खा के ना बताउबू। पापा कसम काहे खाई? कसम खाई ले ना। कसम खाते क्यों ना तो? ए, छोड़ा। अच्छा, चल, हमरे कसम खाई ले। चुप चुप रहा। हे, सुना, तू ना घसिया ले जा। तू चला आवत है। चला आवत है, आवत जा। हाँ, हाँ, बिट्टी, कहो। तोरे चलते नदीगाड़ू पकड़ी गया कि नहीं? ई बरे कही त अरहरी उर्दी में जिन बोलावा करा हमें मिले बरे। लेकिन हे। का हे? हमरे लगा पैसवा ना आइबा। त हम का करी? का हमरे लगा हियाँ गठरी बानी है का पैसा के? हे, गड़ीवा नीक लागत है, तू अर्धाई दे ना। नाही, कुल तोहई ले लेबू त हम काउ करब? चला बिटिया, पैसा दे करे, चली घरे। का हो? का हो बिट्टी? का करत रहन? इनसे सरसोई में बैठ के चुम्मी चुम्मी करत रहन। हाँ, और का करत रहिन? और इनका हम अपने भैया संगे, देवर संगे घास उचारत है, एन उचारत रहन, महू आके उचारे लगे। तो काहे हमें पहले नहीं बताए? आज रात तोरे लगे तो इनसे कहतन तो के सबको लॉलीपॉप देते हैं, 1000 रुपये हम दोनों जने दे, मम्मी जिन बताओ मोटकी से। एक, दुई, चप्पल निकाल के पीटा। आज तो तू बच के चला गया ना। अरे आवा। चाची। के हऊ हो तू घूंघट में? हमें जिन, हमें जिन मारा। हम सपना देखत हई का? सपना? लपक बकुलिया, लपक। सपना? लपक, लपक, ए, दीदी, सपना, दीदी, सपना। अरे दीदी, छोड़ दे, छोड़ दे। पटावत है। अरे नहीं, छोड़ दे दीदी, छोड़ दे। चप्पलिया पीट पीट लाल कई देब गलवा। का हो चाची, मजा आ? भतार काटो, हमें काहे बर मारती? अपने मनसेधू क मारा, हम तो लीलगाह मारे आई रहे हैं। ओहो। हाँ तो? रुका, हम लीलगहवा दौड़ावत ही ना। हाँ, जा। एक मिनट। जा नदीगाड़ू, तोरे चक्कर में हम इतना पिटाई के, इतना मजाक मारिन हाथी, मोट के शरीर ले बाटिन, पीट के बहाय दीन पर धकतरा। और से हम छोड़म नहीं, कूटी ना, रुका रहा। का तू सज्जन बहुत बलजोर होई गया, हाँ?